बताई देत बाटी तुहैं, हमें गुस्सा में अगर घूरी घूरी ताका मत मुँह पाँचे मेल बनाई के। पकौड़ा यस का मुँह लेल बाटू, चिपरी यस चियार देलू, होई जाला। तनी कम बोला हो हमार नानी, नहीं ते पतोहे बाटू, पतोहिए की नाहीं रहा, मूड़ पे नहीं बैठा। बस इहै आसन लगाई के बैठ जाबी धन्ना दई के, काम धंधा एक्को न करे के कहा, खाली बस लड़ाई के झगड़े के कह द्या। दखिनहिया और मोटकी जवनी बाटी नन्हने घर से सत्तियार रही है, यही है, यही तीनहुन बैठ के मीटिंग ही होले दिन भर ना, का मजाल बा कि गोरू चौआ के एकाध बोर संगा उठाई के डाल द्या। हे बूढ़ा, ज्यादा बोला मती, जनलू कि नाय? ई भैंसिया एक्को हमारी बाटी, करत करत यही में मर जात बाटी, खटनी करत करत देह दुबराई जाती बा हमारे। भैंस बच्चा दई देई, त हाई हमरे बिटियावा का बा, त हाई हमरे नतिनिया का बा, आ हाई हमरे बहिनिया का बा, एक हिस्सा बांट देबू, हम्मे का मिला खटनी कइले पे। आ जवन भैंस दूध देई, घिउ बना बनाई के जवन ना होके बक्सा में चोरवाई देबू, का मजाल है कि गरम रोटी घिउ कहियो हम खाई लेई। ई खटनी कइले कवन फायदा हमें बाय? खाली हम चली खटी मरी जरी। का भइल हो हमार ललका बहिनी, काहे तू ऐसन आपन मुँह बनाई के बैठली बाटू? अब हमार बड़की जिज्जी तू ही बतावा, का तोहसे छिपावे के बा? बतावा, ई बुढ़िया जवनी बाय, अब यह बुढ़िया जवनी बाय ने इतना हमार जियब नरक कइ दिहे बा, का तुहैं बताई। भैंसिन गोरू के हम करत करत मरी, दिन भर छपटिया छपटिया त करत करत घास भूसा यहाँ से काट के ले आइल, देखती बाटू केतनी घास भूसा के सासती बा। हाँ बहिनी ललका, ई तो बतिया तू सहिया कहती बाटू। देखे त हऊ कत्तो एक्को घास भूसा रह ना गइल बा। दिन भर दौड़त दौड़त जाए के एक ठी मोटरी घास होले। तवनो पे हउआ जौन बुढ़िया बा, एकदम दिन भर एतना कौवन की नहीं रड़ले रही, एकदम से का बतावा, कौआ हकनी हो जाले एतना चिल्लाले। बतावा ले, जेतना घिउ होई, एतना दूध दही होई, का मजाल कहियो हम एको छटाक पाई जाई। उहै दमाद, उहै बिटिया, उहै दमाद, उहै बिटिया, केतना यह बुढ़िया के दमाद बिटिया निकला गए ने। सोची वही दमदा के केतना खिया पियाई दे कि हमार दमदा जवन बा राजकुमार होई जाए घिउ पी पी के। वही से बुढ़िया लगत बा अपने दमदा के नहवाइबो करैले घिउवा से। अगर जब बेटवा कहियो मांग लेहला, "माई तनची दई दे घिउवा, दलिया में डाल के खाई लेई," त बेटउआ खातिन जरी जाला, संघरी जाला, कुल ओराई जाला, इनके फूका माई परी जाइनी। कुल घिउवा भगवती माई उठा लई जाइनी। आवा बड़की जीजी बैठा यही, कहाइले मीटिंग बटोर रहीले, आ मीटिंग ना बटोरब त का करब? यही खटबा मरब, देखिल हमार का करैले बुढ़िया। करे मोटकनवा, तनकी ललकी के ना समझाए पावती, काहे एतना हमरे बिटिया दमदा के देख देख जरइले, एतना जरइले का बतइबे करी हमरे बिटिया दमादे के देख के। अरे हमारे बिटियावा दमदा की पाई ललकी, अरे हमार बिटियावा दमदा न, अगर मिल जात हम अपने दमदा बिटियावन का आरती उतारी, यहाँ लोगन का हमार बिटिया दमाद की नहीं बनी पइहैं। का ये बताई मोटकी, का बताई ललकी से, ललकी कुछ समझ ही न पावती। हमरे दमाद कैसन न, पूरे टोलवा मोहल्लवा में खोजले दमाद ना मिलिहैं। हरदम फोन कइ कइ के दिन भर में हमार दमाद हमरे लगे पाँच दाईं फोन करिहैं, कहिहैं, "मम्मी कैसे हऊ?" बतावा हमार बड़की जिज्जी, दमदा से दिना भर में पाँच दाईं बतियावे भर के समय मिली जाले, लेकिन बेटउआ से दिना भर में एक दाईं बतियावे भर के समय ना मिलती। जब एनकर बेटवा कइ दिहे फोन हमरे ऊ, त एकदम एकरे छिनमिनिया माई पकड़ लेनी, एकदम से कही, "हमरे पास समइये ना है, जो इत बतिया, हम ना बतियाइबे।" अरे हमार बड़की जिज्जी, जब दमादे का फोन आइ जाए तो वही खूंटिया के पीछवा, बसवरिया के पीछवा लइके बुढ़िया मोबाइलिया हंसत के दबाई के भागी मुँह। जर दी केतना त जरई हमरे बिटिया दमादे के, जरू त वही जरी जरी के खुद ही न जरी जाबी तै। आ ज्यादा गुस्सा लगवाइबू न, जेतना जगहिया जमीनिया है कुली वही अपने बिटिया दमादा के नाई लिख देबे। हे अम्मा, ई देखा गलत बात तू बोलती बाटू, चाहे मारी गरियाई के नहीं, इहा तोहर बेटउए पतोहिया तोहरे बूढ़ा वक्त पे कामे अइहैं। आ जौन हो बिटिया दमादा के लइके उड़ती बाटू ने, उ ना पूछिए खोजिए, मरी जाबू, बहुत अइहैं रोवत गावत। हे मोटकी भैंसिया, भतार काटो नहीं तै, ऐसे गइलू कि ना डोल के हमरे दुआरवा पर से। इहे आय आय के हमरे पतोही के मन बिगाड़ न वले बनैत, हमार पतोही ऐसे लड़ाकू ना रहली, जैसन अब लड़े लागली। हे बूढ़ा, बताई देत बाटी, अपने हद में रह, आजकल केहू लइका ना पा, केहू के सिखौले पढ़ौले, केहू सीखी पढ़ी लेई, आइल बाटू ढेर बोले, तोहार बिटिया दमाद, बिटिया दमाद, जा तो कहने बिटिया दमाद के देखा कै दिन देखे ने। जात बाटी वही अपने बिटिया की है, हमें कुल संपत्ति वही अपने बिटिया के दई देब, हमार बिटिया हमें देखी। देखल उन्हों हमार बड़की जिज्जी हमरे बुढ़िया के तेजाई, एकर तेजाई कहियो न कम भयल बा, न कहियो कम होई एकर तेजाई। अरे हमार बहिनी ललका, अब का हम तुम्हें बतइबे करी, ऐसन तोहार बुढ़िया बा, एकदम से नंगी नहीं है। कैसे तू रहल बहिनी घरा दुआरवा हो, एतना बुढ़िया तोहार बोलैले, एकदम से खपड़ैया खाई गई तन्हे बेर में। का करी हो हमार बड़की जिज्जी, हम तो नैहरे मन का देखा झगड़ा लड़ाई तो कैले ना रहनी, हमरे बोले के ढंग ना रहा, लेकिन कुल बुढ़िया हम सिखाना उला बोले। अब का करी, कै दिन बहटियाई के रहबे? जतना हो हमार बड़की जिज्जी बहटियावत ही, उतना धई के बुढ़िया हम चेहट ले पाए। ना बहिनी, हम तो ललका इहे कहब, अब बहटियावे के जरूरत ही ना है। जब बुढ़िया जतनी बात बोले, ओकरे एको बात के तर नहीं डारे, एकदम लड़े झगड़े ऐसे। ना डारब हो हमार बड़की जिज्जी, जब से तू समझाए दिहे बाटू ना, तब से अब हम अपने बुढ़िया से लड़े झगड़े लगल बाटी। का करी? जा हमार बड़की जिज्जी, हम तूहे पूरा गाँव महिया खोज अइली, तू जाए के यही मिललू। हम जनले होइत यहाँ रहलू, पहिलवा यहीं आयल होइत। तै तो जानती है ललकी, हम कत्तो ना मिलब त ललकी के लगे मिलब। काहे से ललकी हमार एकठी बा देवरानी, जौने के लगे हमें आए के थोड़ी उठी बैठी ला, बतियाई ला अपने दिल का हाल बाती। अरे बहिनी लोगनी, मोटकी के ऐसे मत जाना, जकरे घरे जान जाई नई नौकर पतोह आइल बाटिन, वही घरे पहुँचल रही, जब तक ओकर घर बिगाड़ी ना ले, फोरी फांसी ना ले, तब तक सांस ना लेती मोटकी। एतना वो एकदम से एतना चढ़ावे बढ़ावे में आगे है, का बताई, एकदम से न जैसे झगड़ा लड़ाई ना होते ऐसन बतिया देले कि झगड़ा लड़ाई होइ जाले। का हो हमार बड़की जिज्जी, काहे तू अपन मुँह लटकाए के बैठल बाटू? का हो ललका बहिनी, काहे तू अपन मुँह गुस्सा में लाल पियर करे बाटू? का बताई दखिनो, एकठी हमरे घर जन बुढ़िया बाय, उहे बहन के हमसे झगड़ती रहली, आज ते एको बात के तरह ना डरनो, आज ओकर बिटिया दमाद के जौन लइके उड़ाई लेने कुल कहनो नु। देखा बहिनी लोगन, तबलिक मोटकी भैंसे झगड़ा करा भइली, नहीं ते एतनी सीधी गऊ मेहरारू ललकी रहे कि अपने सासू से एको जबानी ना बोलती रहली है। आ तो तोह लोगन देखते होबा केतनी ललकी बोलती रहली होई अपने बुढ़िया। का करबा लोगन, मोटकी भैंसिया वैसे हइये है, केहू के ने इतना चढ़ा देले कि एकदम चोखधार तलवार बन जाले। अब वनकर बिटिया आइ जाए तब बताई वनके बिटिया के, दरी दरी खाना परोस के देत रहनी, खात रहनी तो खूब निक लागत रहली, सौरी गाड़ा कुछ समरवनी हमसे। अब बहिनी लोगन, हमार जौन काम रहा तौन हम आपन काम कई देहनी है। अब तो आगी में घिउ परी गल बा, अब हम तो चलत बाटी, अब सास पतोह लड़े आपस में। अरे हमार बहिनी लोगन, का बताई, बहुत दिन लगी गल ललकी के सिखावे पढ़ावे में, तब जाई के अपने सासु से लड़ली आजू। कहो दखिनो, कौनो काम से हमें खोजत रहलू हो? तू जवनी हो हमार बड़की जिज्जी, बगैर काम के केहू के खोजी? पूरा गाँव में खोजी नौनी है बगैर कौनो काम के। बोला ये बहिनी दखिनो, कवन बाती है? अरे हमार बड़की जिज्जी, बूझे बाबा खेतवा में चनवा तू ना देखे बाटू केतना फरल बा। एतनी बेर ठीक के दुपहरिया झलकत बा हो हमार बड़की जिज्जी, कौनो जुगाड़ में चला निकल जाए दुपहरिया में। का हो हमार बड़की जिज्जी, दुनो जने का आपस में काना फूसी करत बाटा? कौनो प्लान बनावत है का? प्लान में हमें ना शामिल करे चाहत बाटा का? हे बहिनी ललका, जनती बाटू तोहार सासु केतनी खरूसी बाटिन, तुहे अबे कत्तो लियाए के आइब जब तो तोहार सासु हमने के ना छोड़िहैं, नोची नहीं है। टेंशन ना ला दखिनो, अब हमार बुढ़िया हमार कुछ ना बिगाड़ पाई। जा, अगर नानी कुछ ज्यादा बोलिहैं ना तो पकड़ के झोंटवा पटक देबे बूढ़ा के। वही लागे मर मुराई जइहैं, अब देही में जान ना बा, एक कदई पटकब तो हाथ से परान निकल जाई, ज्यादा बोलिहैं अबे। देखा बहिनी लोगन, जौन ललका बहिनी बोलत है ने, ई कुल बड़की जिज्जी कमाल बा, नहीं तो ललका केतनी हिम्मत ही ना रहा कि अपने बुढ़िया कुछ कही दिए। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और ललका बहिनी के तरफ से हमारी वीडियो देखे खातिर आप सबका धन्यवाद।